घंटा। या ऐसे वही बना रहा अपन ऐसे। कैसे भैया, ऐसे? आओ भैया। ये साले। का हो रहा भैया, वहाँ कहाँ चला जाता है? अरे, उठा यार भैया, उठा, उठा, उठा। ठीक है यार। उठा, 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 उठा। यार, तू तो बड़ा हरामी है यार। का करे हियाँ रुका दिया, बैठा रहत। तू ना सुड्डा इसके, पता ना कहाँ कहाँ का आई जात है इसे। गति है जिंदगी का और तू आई जात है यार, एमन। हम का करें भैया, तू तो अपने गिरे। हम तू रोकाए ना होता, गिरी कैसे? अरे, वहाँ झलिया में लेके जात रहे, पता होता हमका। हम तो रोकाए यार, कि हमरे के में ऐसन भी रिक्स रिक्स ना है ना यार, तू हूँ बहुत हरामी है यार। जैसे तू आओ, वैसे तो साइकिलियो है। यह बस और जिंदगी में और कुछ ना देखा था, गद्दी उद्दी हमार टेढ़ होई गई। भले टेढ़ी है, जैसे तू टेढ़ आओ, वैसे तो साइकिलियो टेढ़ी है। अरे यार, वैसे तू हमें का करे यहाँ रोकाए रहे? कहना क्या चाहते हो? आओ बैठा। यही ता यार, हमारे यहाँ नस तोड़ दे है कमर के, तू आऊ का कहते, तू कहता बैठा। वाह, वाह, वाह। आओ बैठा, पहले हाल चाल हुआ कुछ। हाल चाल तो का परी है यार, देखा ता हमारे यहाँ नस पूरा टूट गया, अब बैठे इनके परे लागत है गति है। बैठा, तू बैठा, टपक बैठा। जात है यार, कानी का हियाँ ऐसे का करता है ये का? अब वैसे यहाँ गोर चरावत रहे ने गाय भाई। अच्छा। अब और तू कहाँ से लौटा? और अगला गया। तू कहाँ से लौटा भैया? अरे भैया, का बताए, बड़ी गति है जिंदगी का में। भाव, कौन गतिया, कैसे? जानता है यार, सवेरे उठा 4 बजे, 4 बजे, 7 बजे, 8 बजे रोज उठत रहेन। अब तो गति है, स्कूल खुल गया है। का भा भैया? स्कूल में यार देखा, 4 बजे उठाए देते हैं घरे वाले, 4 से 5 बजे तक घरे पड़ी थी, ओकरे बाद हुआँ जाई थी मैदान। बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार। और प्लस में और का कहते, ओकरे बाद मंजन वंजन करी, नहाए तो आए बज जा 7, और फिर ओकरे बाद स्कूल चला जाए थी, स्कूल के बाद आई थी, 2 घंटा काम पूर करी थी, बज जा 3, 3 बजे के बाद भैया और का कहते चला जाए कोचिंग। वहीं से आवत है, अबहिन 6 बज गया, अबहिन चले कहा गाय भैंस का कोट पानी डारे का, अबहिन थोड़ से दिन है। गति है जिंदगी में, और का, एको मिनट भैया बैठी तो ना है, लेकिन अब का बताई। तब तो यार तोरे ऊपर है, घर की पूरी जिम्मेदारी है तोरे ऊपर, सब थाम दे हैं भैया। यार करत है हमारे घर वाले सब चीजिया पर। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना। पता ना कौन कौन काम करत है यार। लागत तो वहाँ तोरे घर वाले सब काम चोर हैं। ए, हमरे घरे वाले कैसे ना कहे, आप जान गए कि ना? अरे तू ऐसे बतावत है यार। उल्टा सीधा हमरे घरे के बारे में बात ना करा कर, आप जान गए कि ना? छोट भरे का, छोट भरे के रहा करा, ना जान लिया। तू ऐसे भैया यार बात करे यार, का करे रोबात है भैया, मारे ना भैया। तू तो यार ऐसे एक छोट भरे का एक तमाचा मारा बे, यहीं मुँह भे माटी खाबा। ना जान ला, इतनी ताकत यह है कल्ला में। तो का थी भैया, मारे ना, हम तोसे कमजोर है। काम कानी का हल जाता है। देखा कौनो को बड़ाई बड़ाई हाल का होई। यार अब का करी, कुछ समझ में ना आया, बता दे साले। संझा सवेरे गति है यार। यार हमार सीख से रतियो ना आए हुआ पूर होत। से ना हो पाएगा। पूर होत 1 घंटा सोचे मोबाइल चला ली, सार बज जात है 12, कबो 11, पिक्चर देखत देखत बज जात है यार, और कुछ ना गति है जिंदगी में। और उधर फिर 4 बजे, 4 बजे न उठा, दो ठी पापा आए, जड़ देत हैं, कहत हैं, "ले बेटवा।" कहाँ जड़त हैं? अब तुहूँ की हो बताई यार, कहाँ मारत हैं? अब कहूँ पे आई जहाँ ऊपर निचवा तक चाहे जहाँ मार दे। अरे पिछवाड़ा मार दे, पीठी मारत है कि मूड़े मार दे, गाले मारत है। अरे हो पूछे के बतिया यार, कबो तू मार खाए हो बताई? इसे मारत है। ये तू का करता है? हमका मारता है? यार बताओ तो ही इसे मारत है। हमका ना मारा लेकिन भैया। और बताई कैसे मारत है? बतावा तई यार। देखे ऐसे मारत है। ये भैया बड़ा खतरनाक मारत है भैया। अब जान ल्या, जैसे पावत है वैसे मारत है। भैया हमारा चप्पल और हमार अम्मा जानता है, चौका बेलना लाए मारत ही। चौका बेलना लाए? हाँ, बताई। नहीं भैया, अब ना बताए, अब ना बताए। तो बस समझ गया ना? हाँ, समझ गया, समझ गया। तो ऐसे समझ जाया करत, बतौबे न करे तू यार, तू पूछत रहत है, जिद्दी अपन मतलब एकदम बांधे रहत है, समझ जाया करा, एकदम बता दी। ठीक था भैया। तो कोचिंग में का पढ़ा था? छोटा बड़ा ABCD? Coaching में तो भैया टेस्ट लेत है हुआँ ते, अगर टेस्ट में अगर तो का कहते जानता है? हाँ भैया। 15 नंबर के पूर्णांक रहे, वहीं पाँच ही सवाल दे रही हैं, पाँचों में से अगर तहार एको गलत भा, एक गलत भा जानता है, आधा घंटा मुर्गा बने के पड़त है। आधा घंटा? ये ऐसे वही बना रहा अपन ऐसे। कैसे भैया, ऐसे? हाँ। ऐसे? अरे माई रे। का हो भैया? अरे साले, तोका हम बतावत ही, तू हमें मार देहा। का हम तोका मारे? तू यार भैया पुनः गिर पड़े। यार, तोका अपने कैसे गिर पड़ा यार? पीछे मारे इतना तेज हमारे आई, ठीक है। तो रे भिडोल आया है यार। तू लागत भिडोल है कहाँ आई जे यार, तू हूँ। तू लागत है का दू ठी भांग के गोली खा लिए यहाँ? यार, ऐसे कहता यार, हम पढ़े लिखे वाले के धारा यार, भांग खाबे यार, तू बात करता है यार, ऐसा बात ना। हम तो यहीं बैठे ही यार, हम तोका मार छुओ तक ना गए। हाँ, सही कहता, तू तो बैठे यार, लेकिन चला जाए दे यार, हमहू का अबे बहुत काम आ जाते, कहीं जाए का भैंसिया का अपने कोर दे का अपने गैया का। हाँ, तू जा नहीं कोर दे। लगबो न करे, अबे दूधो ले जाए का डेयरी, बड़ी दिक्कत यार। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।